क्रिस का गाना सुनेगा? नहीं दादा। हैं? अब ना सुन। नहीं, दिल ना दिया तो बोलो ना बोलो क्या किया। के रहा नु जगह बुलाए रहू? तोसे ना मतलब, तोरे घरे झगड़ा भवा, तोसे का मतलब हमसे? के रहा? ए, ठीक है यार, बस, बस, बस। आवते हैं। जाते हैं, हम अब आवत नहीं है। जा, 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 आई गई। ये जान ले कि जौन हमका सुकून ये मिल जात खेते बारी में, हमका घरे नीक नहीं लागत। ये जान ले कि हाँ, एक जने आइए, हाँ, हमका का दिक्कत है, जय दिन है, तय दिन अपन आराम से एकदम मारब, अपन सुकून से जी लेब, का दिक्कत है भैया? अरे, हमरे एकदम जिद करे लागत है, कहत है, "नाई, ई टाई रहा, ई टाई रहा।" अब हमका, हमें नाई नीक लागत, सब दिन हम जिया आई, ओना टाइम में तो। अब चलाओ भाई, जोरा टाइम के बंद रहा, जैसे जान पड़त कि हम जेल में बंद है। ये जान ले कि अब की जोन अटे लगा दी, हियाँ सुबह तक का सारे, ताकि दिखाए। और काका? और का हाल है भैया? ठीक है, लाओ सुरती उरती खियावा। आ, का थी कहो? हाँ। तमाकू तो भूल गए हो। तमाकू भूल गए? हाँ, के तो वही मो। यह शायद खूब जमाए यहाँ। हाँ भाई, देखा, ये जान ले, हम सोचत है, ये जान ले, बेटवा, ताकि जे आवे ना, देखत एकदम जान ले कि एकदम। ये फुलवा उलवा कहाँ से मंगाया है? वाह, ऊ जौन देखा था ना, हाँ, हाँ। ऊ जौन अटे हुआँ से मंगाए। ओका का कहत हैं, कर्नाटक, का कहत हैं, कर्नाटक का, का कहत हैं? कर्नाटका। हाँ, हाँ, हाँ। हुआँ से मंगवाए, और जौन देखा था ना, ई पपीता, हाँ, हाँ। ई जान ला कि इतना बड़ा बड़ा होई। अच्छा, अच्छा। हाँ, ये जान ले। और कौन में जाता? बस ऐसे तोहरन लगे तक आए, हम कहे चली काका के लगे सुरती तमाकू खाई, तू कहता खेते में रख दी नहीं। हाँ, असल बात यह बेटवा गए वही में ना, काटत रहे तनी बरसीन, हमको गोरगोन काटी रे भाई, भैया आवत लइ जाते हैं। हाँ, हाँ। तो गए काटत रहे तो वहीं भूल के चला आए। अब वहीं भले याद कराए, वहीं जाब ले। नहीं से खेतों में जात हुआ जा लेके आउत्या। जाई? हाँ, लेत आओ, बरसिया कोनो में पाए। जाते हैं। हाँ, हाँ भैया, लेत आवत अमल हमरो लाग गया है। ठीक है, ठीक है। हाँ, हाँ, आवत फिर बने काई। क्यों नाटे फिर? इतनी ठंडी पड़ती है, एक ही बार। इसे बुढ़वा के हमरे इतनी ठंडी पड़ती है, ना जानी का भा है कि कहीं बाबू मशीनी पे जिन जा, लेकिन मशीनी पे जात है। ये जान ले कि गाँव जौन अटे, अब ई मौज जाए, अब तमाकू लाओ पहले खा ली तो बताई। बाबू, हाँ। मशीनिये पे ही रहते, का घरा नहीं चलते हैं? का करी दुलहिन, हमका ही नीक लागत, हम का करी? इतना बनवाए हत, कथा पर घरा दुआरो बनवाए हत। अब घरा दुआरो बनवाए दुलहिन, का ताई, का बा, का करे, खेतवा में चली आओ भाई। खेतवा में चली आए, खाना पीना बनाई, नया साल आटे, सो बाहरे यहाँ के लइके आए, रात हुई जा, संझा कहीं खाना लेके आई। हाँ, वो तो वही है, संझा तो हो ही जात है। और दुलहिन अब का करी हम, अब दरअसल बात ये हमको तनी नीक लागत है। दुलहिन देखा या, देखा या, देखा जौन कहत रहू या फुलवा देखा या। हाँ, नीक तो है बाबू। हाँ, हाँ, आई पपीता आपकी पारे वाला है। इन्हन फूलों के चक्कर में ठंडी में तो यहाँ परेशान होता है। हाँ, तो चला ठीक है, काटी दुलहिन हो। जा गरम धरे, आई पालकी उचार के ले चला घरे चली आए। हाँ, चलबा बाबू, लेकिन यहाँ ठंडी में जे रहा, सब रिश्तेदार आवत ही, पूछत ही, "कहाँ है बाबू?" तो हम कहित, "खेते में है।" हाँ, हाँ, भाई, ये तो होत कि हमरे बेइज्जती होत है। हाँ, हाँ, वो चल ठीक है, ले ला पालकी, ले ले चली फिर, हाँ? चला ठीक है, हम ले लेते हैं। हाँ, ले ले। ये जान ले। ले ले, लेके आवा। बहुत मजा आती है, जान ले कि रात कैसे नजर से वोट हो जाई, तो ये जान ले कि ये नहीं तो वहाँ जौन इतना मजा आती है और कुछ नहीं न। भगवान दे पतो तो ई तरह दे, नहीं तो कौनो बात ही नहीं। देखा, देखा, केहू देखात नहीं है? नाही, केहू देखात तो ना बाटे, लेकिन ध्यान दे रहू। रुको, रुको। और सखी, हाँ? नया साल आवत है, आज हमरे बहुत कुछ बने खाना पीना। सही में? और न तो। हमरो बने, देखब, घरा बनवत होइहैं अम्मी रे, हम तो आज बुलाए मिलब रे। नया साल आवत है ना? देखा, ई सब का करती है, ई सब हमरे साथ ही आज बहुत बेकार लागत है हमका। अरे सहेली, अभी हम कह ली जाए चली। पहले नहीं बताओ, ई सब तो मिले उले वाला, ई सब का बाटे, ई सब बहुत गंदा चीज है। अरे अब आए गया है तो बताओ जिन केहू का, सहेली हो, इबने तो कल लियाए आए ना, लियाए ना आए। सहेली के ऊपर देखा भरोसा करा जात है। देखा हम सहेली, अब तोरे ऊपर कबो विश्वास उश्वास ना करब तू। यार देखा हम तोरे ऊपर भरोसा कई के इबने तो कल लियाए के, देखा केहू के ऊपर भरोसा ना होत, लेकिन दोस्त के ऊपर भरोसा होत, इबने तो कल लियाए के ना, हम लियाए के आइत ना। देखा, ई सब बहुत देखा, हमरे घर में जान जी हमका मारी देइहैं, जानती है। जब बतउवे न करबू त के जान जाए? अब आवत आ, मिल के चली चले होए, भाग चले होए जल्दी से, आवते होइहैं। हम तो नया साल मनावत ही, हम अपने घरे वाले के साथ खाना पीना बनाए के तू मिल उल के मनाबू? हाँ, का करी, अब बोलाए हैं तो मिले के पड़बे करे। बोलाए हैं, का लइके आवत हैं? पता ना, कहेन तो आवा लइके आवत है गिफ्ट हम। अब पता ना कौन गिफ्ट लइके आवत हैं। अब कहेन कि आवा, हमके ठीक है, फिर आवा। कौनी जगह बुलाए हैं? यहीं खेतवा में, यहीं। देखा, हमार नाम ना आवे कि अगर तुका पकड़ी गऊ, कुछ भी होए तो हम जानित नहीं कुछ, ठीक है? हाँ, ठीक है, ठीक है, ना, लेकिन केहू बताऊ जिन बस, ठीक है? हमका का करे के, हम आज के बाद तोरे साथे कबो कतहूँ न जाब। हाँ, लेकिन ठीक है, केहू बताऊ जिन, ठीक है? चला, ठीक है, ना बताउब। चला, देखू, केहू होए ना। हे, आराम से, ना केहू देख ले का होए। ई पियरवा बोलाए रही है, चल, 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 चल। बस, हियाँ बोलाए बाटू तू? हाँ, ई पियरवा तो। तोका पता हमका कितना डर लागत है? डर तो हमरो लागत है, लेकिन का करी, बोला रहे ना, आवे ना पड़े। हमरे घरे सब जान हमका बहुत मारिहैं। उ तो महूँ क मारिहैं, का हम बच जाबे का? तो दी, ई सब काम करे के जरूरत का बा? अब बोला, बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। देखा, जल्दी बुलाओ, जल्दी मिल उल के चला। हाँ, हाँ, ठीक है। ई सब हमका बहुत बेकार लगे, हमरे घरे खीर बने के आए। खीरिया तो हमरो बने का, अपने घरे बता दू, कह दू कि घरे गिफ्ट दे सहेली का। नहीं, हमका बहुत डर लागत है कि तो हम जाते ही, हम जाए, हम जाते नहीं यार, जा जिन, हम ये फोन करके बुलावत हैं, हम बुलावत हैं फोन पे। ये फोन लगावत है यहाँ। जाऊ जिन अभी। हेलो। हेलो। हाँ, कहाँ है? जहाँ बोलाए रहा वहीं आई, जल्दी आवा, ना आवे केहू आई जे घरे मारो खाबे हम। चलो ठीक है, आवत है जल्दी। हाँ, हमरे सहेली हुआँ, उनहू मार खइहैं, डरात यहाँ। चला ठीक है, आवत है। हाँ। हाँ, ठीक है। चला ठीक है, कौनो बात नहीं। ठीक है, रखा, आवत है, फट जल्दी आवत है। हाँ, हाँ, ठीक है, रखा तही। तुम मिल के आओ, हम जाते हैं, ठीक है? नहीं, रुक जा। आवत ही है। जाते ही हम, अब आवत नहीं है। जा, जा, आवत ही है। आई गई। काहे इतना लेट कइ दिया, कहे तो आवत ही। हाँ, आवत रहे, उ है, अब वो और गिफ्टिया कहाँ लेके आए थे, गिफ्टिया दे। गिफ्टिया कहाँ, हम सोचे तू लेके आए होबू। देखा, देखा, इनके खातिर हियाँ तक बैठी हैं आए के हमका लिया के, ये तो है पसंद है ना, मुँहा तनिक देखा। अरे यार, ज्यादा बांदर बांसुरी के मुँह ले हमका बुलाए हैं, इनसे मिले, हमरे साथ ही आई हैं। जल्दी चला, नहीं अब हम जाते ही। ना, ना। केकरे घरे कहीं? सहेली यहीं बस। तू हमका जिन पूछा, तू जब एक ही टॉफी नहीं लेके आ पाया, तो देखत ही एक ही ग्रीटिंग नहीं लाए, वहाँ 5 रुपये की टॉफी बिस्कुट नहीं ला पाए। लेके उबे, अइहे लेके उबे ना आवन का। देखा, हम जाते ही अब। देखा, सब बेइज्जती करती हैं हमार। तोरे कितनी इज्जत यह है, तोरे इज्जत हो, तू हियाँ उते, हियाँ बोला उते, घरे उते, मान सम्मान से ग्रीटिंग लेके उते, टॉफी बिस्कुट लेके उते। खेते में बोलाए हैं, पियरा अटे, कांड़ तई घरे जाब तो उ भी ना मार खबर पता चली। हम जाते ही तोरे घरे बता दे। हे नाही, जिन बताऊ, जिन बताऊ। हम देखा, मिल उल हो तो चली जाए। हाँ, चल बे यार। कहा तही सुना, फिर गिफ्टिया के दे? गिफ्टिया तू देबे कि हम देबे? हम कमाते का जन गिफ्टिया देबे? नहीं, हम कहे मान ले अब नया साल आटे तो। हाँ, नया साल आटे, हम सोचे गिफ्ट तो ले। मिले ना आए, गिफ्ट ले आए। हाँ। कहा थे फिर गिफ्टिया ना लाए हैं? गिफ्टिया हम ना देबे, तोका देखो ध्यान आज। ये देखा। ये क्या? बस, बस, बस। ये का करती है? चलते तोहे घरे बतावे। देखा भैया। के रहा नु जगह बोलाए रहू? तोसे ना मतलब, तोरे घरे झगड़ा भवा, तोसे का मतलब हमसे? के रहा नु पहले ही बतावा, झगड़ा भरा तो भा रहन, के रहा नु? देखा है हमका सबका छेड़ा था, भैया केहू है, केहू है? अरे यार रुक जा, हे भाई, हे, रुक, रुक बे यार, पहले कुछ चीज जानते रहे मारे। अरे यार, पहले कोनो चीज पूरा करो। गाँव की लड़की है। गाना सुनावत है, चल। ले चल, दादा के लगे, ले चल। ले चल, ले चल। मजा आएगा ना भिड़ू। हमका गाना सुनावत रहे हैं। चला, दादा सुनाई। बहुत। अरे यार भैया, छोड़ दे यार। अरे यार, हम ना गाए रहे, एक गाना चलता है। अरे यार, रुक जा। अरे यार भाई, दादा की हे सहेली, देखा, अब हम जाब ना, नहीं तो हमरो बदनामी हो, बेइज्जती हमरे घरे बहुत मारी, हम जाब। चली जरा ना, मैं पूछी, हम का बताऊ भाई। चला ठीक है, कौनो बात नहीं। दुल्हन लैला फिर चली फिर। चला, इधर बैठ। कहो ए, की आओ? दादा, हाँ। इनके कारनामा सुन लेबा ना, तो इनके भाई इतना मार मार के कौनो था ना आया। का भाव, का करे नो? जवन तहार मिठउआ पियरो बोया है ना, लड़की छेड़ता। कहो के कया, के कया, कहो ए, ई सब का हुआ काम करता, कहो तोहर, ई मतलब कि ई सब तोका करे के चाहिए हो? दादा, पहले ई बतावा, इनसे के का छेड़े यही? के का छेड़े, के यहाँ जो छेड़े, बतावा, के का छेड़े यही? जबरदस्ती पकड़ के लाए हैं। हाँ? ए बाबा, हाँ। ए ना हमका छेड़त रहे ने, और गाना सुनावत रहे ने हमका, ए। अच्छा। ले, अब बोला। ले, ए अब बोला, बिट्टी, बोला। उनका रामू बिट्टी हो? हाँ, हाँ, वो बिटिया उनके ना? हाँ। ए दुल्हन, दुल्हन, इनका पकड़ा हो बा, इनका हम सब गाना सुनाइत, मैं अब इनका गाना हम सुनाइत है। दुल्हन हो? हाँ बाबू। बिटिया के लइया घरे में धरा, घरे में धरा, अब तोरे बाबू के लगे मैं भेजित, लइया घरे में लइया। इनका तो बताइत है। कहो ए। हाँ दादा। कितना बड़ा सिंगर है तू, हमका ही बताओ। दादा, हमका एको गाना ना आवत दादा, सब जबरदस्ती लाया है दादा। कहो, तो उनका झगरू क भाई है ना? हाँ दादा, लेकिन जबरदस्ती लाया है। जबरदस्ती नहीं, बिटिया रो रो बतावत कि हमका बतावत है कि जौन आटे कि ऐस नहीं होता आटे। दादा, उनका तू रोब देखा ना, हमका बहुत मारे, हमका जबरदस्ती लाया है। चुप, चुप, हमका बतावा कितना बड़ा सिंगर है, गाना सुनबे, हम सुनाई तोका? नहीं दादा, हम ना सुनब। आय? हम बिल्कुल ना सुनब दादा, गाना हमका आवत ना। सब बात छोड़ा, पियरवा तहाँ कचरे हैं। अच्छा ही बतावा, क्रिस का गाना सुनेगा? नहीं दादा, आय? नहीं। क्रिस का गाना सुनेगा? नहीं दादा। आय? हम ना सुनब। दिल ना दिया। अरे, नहीं दादा, छोड़ दे, हम गाना ना सुन पाओ। नहीं, ये फिर का, दिल ना दिया, ना बोलो, ना बोलो, ना क्या किया, ये ले जा। अरे भाई। कहो, बहुत बड़ा गाना वाला बना, आय, हम बहुत बड़ा सिंगर आ। नहीं, आय? नहीं काका, नहीं दादा, छोड़ दे, अब कबो कबो इस तरह गाना ना गाओ। नहीं गावा, हाँ। गावा। हम गाए ना पाओ दादा गाना। नहीं, दिल ना दिया तो बोलो ना बोलो क्या किया। आय? काका, आप जिन मारा, काका, आप जिन मारा, तो काहे नहीं रे? तोका बता दी, हमसे बड़ा रंगबाज जिन बने, हम सारी रंगबाजी छोड़ दे। तो बोलो ना बोलो क्या किया, ए ले ना। ओ, तुम्हारी सब आदत नहीं छूटा है कबो? आय? दादा, हमार बात तू मन में न करबे। वो के माँ झगड़ा बाबू जोन बताई तुहे मान लिया दादा। झगड़ा लड़ाई की बात नहीं ना। कहो, गाँव भर एक बिटिया बहन देखा था, तू गाना सुनावत है, इतना बड़ा तोरे गाना सुने के हिम्मत हुआ है? सिंगर बनता का, कबो गाए हा, कबो माइक के सामने? दादा, हम कबो गाए ना, गाना सुने ना। का करे गए रहे फिर? का करे गए रहे? पहले बताओ। दादा, खेत देखे जात रहे। इनके पियरवा देखे जाबे? हाँ? नहीं, हमका लाग जैसे गोरू आया, हम देखे चला गए। अच्छा, अच्छा, गोरू नहीं था। कहो, कौन गाना सुनाओ था? और कौन गाना इनका सुनावा हो? आय? तेरे नाम का गाना सुनबे? हाँ, सुना दी। सुना दी। ओमे पगला गए रहे, हम ना सुना। हाँ, तो वैसे तू पगला के भाग जाबे। हम ना सुना। तेरे नाम हमने किया है, ये ले बेटा। अब एक समझ लिया, आय, हमसे बड़ा कुछ ना हो सकत। आय, और कौनो गाना सुने को तो सुना देन कहो। दादा, एक गाना हमरे जान ले एकदम उबलत हंस। हाँ, सुना, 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 सुना। सुना, सुना। इतना मैं मारूं तुझे, कोई किसी को ना मारे। ले बेटा। एक काम करा, इनका ला चला पेड़ौदत बताई, ला चल इनका बांधत बताई। चला। इनका भाई संजस मिली तो ला चला पकड़ा। सुना, पंचायत बटुरे अब इनका। दादा, वो पियर बहुत दूर से ला रहे हैं। हाँ, ले चला, चला, उठा, उठा के ले चला। चल। लेके जा तो। चला, तार गाना सब निकरवा देब, समझ लिया। और कुछ न कहब। बेटवा बांध के आवा। दुल्हन, ए दुल्हन। हाँ बाबू। कहाँ गए बिट्टी? कहाँ अंदर हो? बुलाओ, बुलाओ। बिट्टी? हाँ, आवत है। आओ बाबू, बुलाओ। का तई? हाँ। का कहा तई बिट्टी? इनका को हम सभी घरे, हमरे सहेली रहे एक जनी घरे पियरवा में, ऐसे कुछ काम रहन है, मतलब आवत रहे तो हमके घूमे पियरवा में। अच्छा, अच्छा। तो हम आवत रहे तो हमार हाथ पकड़ ले, हमको गाना सुनावत रहे, रोज गाना सुनावत रहे, जब जाई थी। अच्छा, गानन का हम सुनाए यार, जौन जिंदगी भर सुनिए। ए दुलहिनो, बिट्टी के लइया पहले घरे छोड़ के आवा, हाँ? ठीक है बाबू। इनका घरे छोड़ के आवा, ओकरे बाद इनसे हम निपटत आई, आए? जा इनका छोड़ के आवा। हाँ, हाँ, नहीं है, नहीं, नहीं। हाँ, हाँ। हरामी है। हाँ। चलो। हेलो दोस्तों, हम सोनू दादा कॉमेडियन भैया, हमारे टीम की तरफ से भैया आप लोग के भैया नव वर्ष की भैया बहुत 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 ढेर सारी शुभकामनाएं भैया। उम्मीद करते भैया आप लोग एकदम खुश होब्या और नया साल अच्छी तरीके से मनावत होब्या। और भैया वीडियो पसंद आवे तो वीडियो को लाइक कर द्या और चैनल के सब्सक्राइब कर द्या और ज्यादा से ज्यादा भैया आप लोग प्यारा प्यारा कमेंट द्या कैसे का वीडियो लागत है। का हो ए? हाँ दादा। का तई? हाँ दादा। अभी काम छोड़ दे। अरे दादा, गाना हम तोहार सुन न पाउब, इतना गाना सुनाए देहा ना कि जान ला जिंदगी में गाना ही ना सुनब हम। नहीं भैया, अगर कहा तो तनका फिर से सुना दी। अरे नहीं दादा, अब बिल्कुल नहीं दादा, अब हमारी हिम्मत नहीं ना भाई। हाँ, ये जा, कहो, यहाँ आवा। कहा तई अब हमार जितना पियरा ध्यान से देख के जाए। आधा त कचड्डा यहाँ इनसे मंगवावा। हाँ, ठीक है। का जी दुलहिन? हाँ बाबू। बिट्टी के लइया घरे छोड़ आओ। ठीक। आए? ठीक। आए? हमार ले बिट्टी है तो आइए यहाँ। हाँ, तो बिट्टी है ये। हाँ, हाँ, बिट्टी हो, इनका सबका घरे छोड़ दू, आए? चलो, छोड़ देते हैं इनके सबका। चलो, हमार बिट्टी है ये। हाँ, तो भैया, ये जौन वीडियो भैया बनाए भैया, एक भैया दिल पे न लिया भैया, ये वीडियो ए बिना बनाए भैया कि छोटे छोटे उम्र के जौन लड़कियां होत हैं, नादान होत हैं, लड़की होती है, लड़का समझ ना पाते हैं भैया, तो कहीं ना कहीं बहकावा में आए के अपन जिंदगी खराब कर देते हैं। तो भैया, ये सिर्फ वीडियो बनाए सिर्फ एक संदेश के लिए, आप लोगों का भैया दिल पे न लीहे। जय हिंद, जय भारत।